केहू बा? का हुआ है? अरे, जवन फरमवा देहे रहे एसआईआर वाला, ओका भर के जमा किहू? नाही, अबे जमा ना की नहीं। कहिए जमा करबू? तारीख बीत जाए ना, तो वोटर लिस्ट से नमो कट जाए। ठीक है, अब्बे लेके आवत ही। हाँ, लेके आओ, ओका भर के जमा करे के बा। ला पकड़ा। हाँ, आवा, यहीं बैठ भरत ही। बैगन। अपने माई बाबू के नाम बतावा। हम ना बताओ। ना बताबू, कैसे लिखे हम? हम ना बताओ ना। बोलावा केहू का और, तो केहू बा घरे में? हाँ, बाटेन। ए, बोलावा। कहाँ गया? हियाँ आवा। का हुआ है? इनके माई बाबू नाम कहते बताओ, कहते हम ना बताओ, कैसे लिखी इनके माई बाबू नाम हम? जब पूछे तन बतौती काहन रे? हम ना बताओ, बता देता काहन? का बताई, ऐसे फार्म भरिए, कैसे हम सब पार पाऊ? साहब कौन अंतर जाई बाटे ने, बताए दे तू ना है, काहे हम ना बताओ, हम ना बताओ लगाए ही है। कितना टाइम कहा था, नमो बताए दे अपने माई बाबू, तबे फार्मो भर के जाए, नहीं जाए नहीं पाया, तोहार नमो कट गया वोटर लिस्टिया में से। अरे साहब, तू समझता ही नहीं यहाँ। कितनी बार कहत है कि हमरे माई के नाम हम ना है। उनका के कामे कहत रहा ना, कहाँ हम ना करब। गाँव वाले सब उनका नाम हम ना रख दिए। अरे दैया, उनका नाम हम ना, अब बाबू के नाम कैसे ही होई, बताऊ? बाबू हमरे बहुत रद्दी रहेन, वो जवन चीज मना कही जाए कि जिन बतावा, जिन बतावा ना, वो बताई दें। गाँव वाले उनका नाम बताऊ रख देहन। हत तेरे मनइन की, माई के नाम हम ना, बाबू के नाम बताऊ। और का, का बस कहत है, सुनता ही नहीं है। हम सोचे कहत हऊ, बतउबे न करब, फिर हम कस परेशान ही। चला, अब लिख ले जा। हाँ, जा।